देखा, हम तुमसे प्यार मोहब्बत करित ना, छोड़ा हाथ हमार। लेकिन हम तो करी थी। अगर हम जौन कहते मान ल्या, नहीं जान ला, हम अपने आप का काट डालब। इतने नीक मेहरारू जान था, छोड़ कैसो 8 महीना भा बिताए लीन। हाँ, कुल मिठाई उठाई लाए हो यहाँ? लियाए है, भेजाए है वसी ना। हाँ। कुछ बदला तो आज कल ही आए दे, आज नहीं, चिल्लाए के बतियाई, पूरी दुनिया सुनाई हमका। का हो भौजी? अरे पहले हाथ छोड़ावा। पगला उगला यहाँ का तो एकदम से? पागल है ये ही। अबहिन हम जाए तोरे भैया से, तोरे बाबू से बताए देबे सब, ठीक है नहीं? भैया से बतावा, चाहे जे बाबू से बतावा। ई पगलाई का करता, छोड़ा तू हाथ हमार। हाथ पकड़ ले है तो पकड़ ले है। काहे बरे पकड़ ली है? बस हमका तो बहुत पसंद ही है, हम तोका बहुत चाही थी। हम तोका नहीं चाही तो छोड़ा हमार। चाहा ना चाहा, हम तो का करी, लेकिन हम तो चाही थी। सही में कहते बहन, तोरे बाबू से, तोरे भैया से बताए दे, बताते ही। तू कुल जने से बताई दे, हमका कौनो परवाह नहीं बा, लेकिन हमका तू पसंद ही है तो हा। हम नहीं तोका पसंद करी और कुछ। तू नहीं कर तो हम का करी, लेकिन हम तो तोका करी थी। अरे छोड़ा, पहले हमका जाए दा। कहाँ जाबू? घरे हम जाते, काम करे जाते और का करबे? काम धाम सब छोड़ा। देखा तू बहिने, हम तोरे भाई से बतावत ही फोन कइके। तू कुछ कइ ल्या। छोड़ा पहले हाथ हमार। हम जितना कहत ही। छोड़ा, हमहू कुछ यार भाभी, हम तोको बहुत मानित कसम से। हम नहीं मानित, ठीक बा? काहे नहीं अपने भाई समान मानित थी हम, और कुछ नहीं। अब हाथ छोड़ा हमार। कौन, तू हमका भाई समान मानत? और का, छोटका देवर है, छोटका देवर जैसे रहा तू। लेकिन हम तो एका कभू फीलिंग ही नहीं अपने अंदर करे। तू ना करे ना, हम तो करते ही ना। हम ही कुल नहीं, कुछ नहीं जानी। देखा, हम तुमसे प्यार मोहब्बत करित ना, छोड़ा हाथ हमार। लेकिन हम तो करी थी। हम नहीं करी थी। तू करा चाहे कभू जिन करा, लेकिन हम करी थी। हम ना करबे, छोड़ा, ई सब हमसे अगर ना जान ले, अगर हम जौन कहते मान ले, नहीं जान ला, हम अपने आप का काट डालब। एका समझ ले, फैसला तोहरे ऊपर है। ऐसन काम जिन करा, चला ठीक बा। ऐसन काम होई कुल। हम एक बार जौन कहते, ऐसन करबे करब। ऐसने काम कुछ जिन करा, ठीक बा, मानत ही बस। हाँ, मनबू तो कुछ न करब। हाँ, ठीक बा। पक्का? चला। कस भैया? हाँ भैया, और? ठीक है। ठीक है। का करता है? कुछ ना, ऐसे मोबाइल चलाते रहे, मेल करते रहे कंपनी है क्या। तो का हाल चाल है? कम ड्यूटिया ना चलबा का? ड्यूटिया का था, वही से आवत है, तनी लेट हो गया, नाइट ड्यूटी लग गई है। हाँ, हाँ। ई कहत है? हाँ भैया। तो यार घरे जाए के मन कहता है। का बात करता है यार, अबे कितना दिन भवा ही भवा? अरे चुप रहा मर्दे भाई, 8 महीना हो गया, हमार जान लग एकदम। अरे यार, 8 महीना तू रुका कुछ दिन, फिर जाया। नहीं भाई, मेहरारू बहुत ज्यादा फोन करती है यार। अरे खरुआन यार, एकदम तू खरुआन, हाँ। इतने नीक मेहरारू जान था, छोड़ कैसो 8 महीना भाई बिताए लीन। चला ठीक है, फिर टिकट उकट करवा दी जा फिर। अरे कुछ जी करावा यार भाई, टिकट उकट। तो? ऐसे जाए तो हमको सही मेहरारू सरप्राइज दे क्या, बहुत जरूरी है। अरे इतना इमरजेंसी का आई गया यार, इतना जल्दी भागा जाता है। निकल जाओ यार, एक तो जानता है। केहू बता जी भाई। चल ठीक है, कुछ बात बासिन मुहे हम जान ला चला आए हैं। अरे यार, बासी मुहे, चलो ठीक है, जा फिर। अरे बहुत कहे रहे, कहे नहीं, जब पहले कमा के आओ तब कहे जो नहीं। चलो ठीक है, पैसा वैसा है कि नहीं? सब है, कमान नहीं है कि 8 महीना वो है। नहीं, रखे है अपने पास। हाँ, हाँ, पैसवा है सब। हाँ, निकाले है ना? हाँ, हाँ, हाँ। नहीं, हम कहे भौजी के सब भेजे गया। नहीं हो, सब ले ही भाड़ा किराया, खर्चा वर्चा की। ठीक है ना, टिकट आराम से जाया, हाँ। चला जा भैया। ठीक, ठीक, ठीक। तू अपन देख रेख करा बढ़िया से। नहीं, नहीं, बस अब भाई हम जाते हैं ऑफिस, तनिक बुलाए हैं, मेल कर दी, बस जाए। ठीक, हम घरे पहुँचे, फोन लगा दे भैया। ठीक, ठीक भैया। चलिए भैया। ओके भैया, ओके भैया, चला। ठीक, हाँ। ध्यान दे अपन, हाँ? हाँ, हाँ, हाँ भैया, पहुँच के फोन करया। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, ओके। पालागी बाबू। खुशी रहा बेटवा, खुशी रहा। आ गया का परदेस से? हाँ बाबू। बैठा, बैठा, बैठा। और का हाल है बाबू? कुछ नाही, चला गए रहा सेवा, वो हमार क्यों नहीं करत रहन बहुत। काहे, वो तोहार ध्यान नहीं कर दी का? नाही करत रही, लेकिन अपने में ज्यादा व्यस्त रहत रही। तो का देत नहीं रही? का दे कभी? खानवा पिनवा और का? नहीं देत रही, मगर अब कुछ ज्यादा दिक्कत बतावे लाग गया है, मतलब गठिया बहुत तकलीफ होइ गया। तो कहाँ बाऊ, कहाँ गए हैं कि यहाँ घर है? ए, होई घरा में होई, और का। अच्छा, होई। हाँ। हाँ, ना के कहूँ नहीं, हरे भाग गए हो। नहीं, नहीं, घरे नहीं। 8 महीना बाबू रहे, जान ला कि पैसे पैसा कमा के आए। बहुत सही, हमका गर्व है, गर्व है बेटा। कमा रही बाबू। बहुत सही है, हमका चाहबे करी कमाए उमाए के, माई बाप का बुढ़ापा की सहारा बना रहा बस। नहीं, ठीक है, चल देख ले तई के। हाँ, देख ले, घरा में होई। चल ठीक है बाबू, आवत है तोका पानी लेके आई थी, हाँ? हाँ, हाँ, कुछ मिठाई उठाई लाए होए, हाँ? लियाए है, भेजाए थे होसी ना। हाँ, भेजाए दे, भेजाए दे। अरे राम हो। सब तो मस्त चलते ही है, भैया तो होते ही नहीं है, बउबो नहीं करिए वहीं। छोड़ा, उनका बुलाउबो जिन करिए, समझे कि नहीं? तू बुलाओ तो पागल हो गया। उनका बुलाया बुलाया जिन। तू आ तो कहे उनका बुलाए। सही कहत है यार। हाँ, बताई जान ला, मन कहत भैया उब्बे नहीं करे। हाँ, न उतन उनसे का मतलब है। फोन उन ना लगाए। नहीं तो लपर लपर कई चला गई है। हम फोन उन नहीं लगाए थे उनकी लगी। फोन ना लगाए, वही है ना, जब कहीं है तो कह दिया कि मतलब जिनते हमारा पेपर ऊपर मामला बता ही दिया है सब। और भैया का आवाज जिन दे है। ठीक बा। तो कुछ बनायो ना है कि नहीं? का बनाए ही अकेले ही, का बनाए? उनका तो मन कहा जहर भी मर जाए, वही जो है। चला छोड़ा, बाबू है। तोहरे बाप तो है ना? अरे यार, हमारे बाप तोहरा बाप ही है। अरे चला ठीक बा, का भा बतावा? का भा, का बतावा? होए का? अब जौन रोज होता है उहे रोज होई, और का होई? नहीं कुछ और अलग मूड होए, उहो बतावा। नहीं। कुछ बनावा यार, आज चटक भटक कुछ खाए मन कहत है। का खावा बतावा, बनाई। जौन बनाई दे, उहे खाए ले, ठीक ठाक। अरे जौन तोका पसंद है तू बतउबा। आज बहुत मन कहत है कुछ यार, वो खाई के। कैसन खाई के? अरे कुछ तनिक जोरदार रहे। अच्छा। समझू? चली फिर। तो चला कुछ बनावा बनावा, या कुछ खावा वावा जाए यार। का बनाई? जाते आज बाहर से लेके तक। का लाई? जौन को कौन लाई? तीखा तीखा लेके आ, जौन भी लाया। अरे बतावा का चाही, अर्गद बर्गद का चाही? अपने मन से लेके आओ चाहे जौन। अब हम का बताई? आज फिंगर लाई का? जा लेके आओ, फिंगर चाहे जौन लेके आओ। चला ठीक है, तो जाते हैं बाजारे, लेके आवत ही। अरे, उठ पहले, उठ गया, उठ। का भैया? का छप्पड़ का, का कुछ बतलाता? अरे तो भौजी हैं, बता भैया यार। तो ससुर गलवा में गलवा झूठे बतला जात भौजी। अरे तो भौजी मतलब छोड़ देवर यार, अब हमें कौन दिक्कत है? अका रे, तोरा दिमाग खराब है यार। बता, का बतलात रहे? देखा, सोच ले ओकर, तब बोला करा हर का सोच ले? टाइम ठीक है नहीं। हमार देवर है, नहीं समझा कि नहीं? देवर है? का तो सुनत है नहीं? का सुनत है? चुप्पे चुप बतलात तो आज एकल ही आए दे, आज नहीं, चिल्लाए के बतियाई, पूरी दुनिया सुनाई हम का? तू ये मेरे कहूँ, जा कमाई आवा, जा कमाई आवा। ये करे मेरे भेजू। कमाबा ना तो कहाँ से खाबे फिर? खवौबा? बड़ा आई है बोले। तोहका जा, जा इतना समझाए है कि सही से घर रहू। का करत ही यार, बतौबा? ए, चल पहले बाबू के ले चल। चल तोहका बाबू ने बताए दे भाई ना। का करे बाबू के ले लिया जाता, ना जा भाई। जूता लात गिरी हुई तोहरे ऊपर। तो सही से बताऊ। के मारे जूता लात? हम मारा हो के मारी? बड़ा औकात के तहा जूता लात मारी वाली। तो सही से ये बताए दे, कहूँ लिया चला। हम ना बताऊ भाई। काहे बताऊ बे? नहीं। भाई, दिन हियन मारा तो का? देखा सुना। हाँ, बता। जौन देखा सही देखा, जौन सुना सही सुना, ठीक बा? हाँ। हम ई सब करे मजबूरी में करे ही, ठीक है? कौन मजबूरी रही? तोहार भाई कहे से अगर ई सब ना करबू तो हम अपन जान दे देबे, समझा कि नहीं? कब है? तो एक चक्कर मरे जात रहे। भैया देखा, हम समझ नहीं पाए, आप चला गया है धीरे धीरे, ऐसन मान लिया दिमाग हमारे पलटे ला भैया। बहरहाल भाभी सही है कहत यहाँ, ओमे सब हमरे गलती बा भैया। अब जौन कुछ होइ गया, होइ गया, का करी? तो तू एका ध्यान दे, हाँ, छोट भाई है, आज जूता जूता है मारी तो कहीं जरा ले। ठीक है भैया, अब का करी, अब गलती होइ नहीं गई। तब ये तोका हम घरे में कुछ समझ के छोड़ गए हैं, तो ये काम करत है। नहीं भैया, गलती होइ गई भैया, अब जौन कुछ होइ रहन होइ गई भैया, अब ऐसे गलती ना करब भैया। चला ठीक है भैया, अब ऐसे गलती ना करब भैया, ठीक है। अब कुछ ना करब भैया ऐसा। चल ठीक है, जब गलती मान है तू, लेकिन एक बात सुन ले, दोनों जो तू कहत ही, ई बात कहूँ लीक ना होई चाहिए, हम छोड़ देत ही। नहीं भैया, ऐसे ठीक है, कहूँ घरे के बात घरे में रहे चाहिए। ठीक है भैया। आ केहू से फुसफुसान यार ठीक ना होई। नहीं भैया। ठीक बा? ठीक बा। जा, निकला यहाँ।